जल्दी जल्दी, ये सादुल्ला नगला रोडवा चले का है। हाँ, चलो फटाफट, गउँवा के लड़कवे गए नहीं, खाना ना मिली, तो ओकरे बाद भूखे आवे परी, सुबह पेट में चूहा कूदत है हमरे। जल्दी जल्दी चलो फटाफट, जल्दी चलो। तू चलते ना है यार, तोरे वजह लेट होइ गए, समझे? अन्हरा देखात ना है रे तोरे। अरे मुरी पूछत का होला, पकड़ के का काड़ा जाए ना, अब्बे तो गोड़वा तूर दीस रहा हमरे सबका। अरे चुप रहा, रुकत है। अरे दादा रे दादा, अब्बे गोड़वा तूर दिए, तब ज्यादा भंडारा खाते हो। हाँ, और कहा तो कि पूछो, पूछो। मरबो भैया, मरबो। एले मारो, मारो, मारो। अरे भैया, हम आए यहाँ आए बतावे कि आइंदा अब गलती ना होई, माफ कर दियो। अब सही से हाँ, तो ऐसे सीधे रास्ता चला जाओ। और दोबारा इधर। अच्छा, लठिया कामे आए गए, तब मटुआ पतलुआ मार तू डरते हड्डिया हड्डिया। इधर लंगड़ा ना है यार। झूठे ही माफी वाफी मांगी सरा, अब्बे पकड़ के घूमी दिया जात। हाँ, देखो कितना इनके कुल के दिमाग होत है भैया। हाँ, सही कहा। ई तो जाना पहचाना लागत है यार। कहो तो बताई हम तुम्हें। बताओ, बताओ। अरे वो जौन हमरे सेठ किया किस्तिया पर वो नहीं ना रहा मोटरसाइकिलिया। हाँ, हाँ। अक्को महीना किस्त ना भरे है, उहे हमें लागत है। तू जानो तो आज सेठ जाने भैया, हम जाइत है अपने कामे। हाँ, तो तू जाओ अपने कामे, अब्बे देखो वनके हम कौन हसर करित है, अब्बे देखा करो। का भवा बड़का नेता बना हो? वो बता रे, पहले गड़िया पे की स्टैंडवा लगा, तब बताई गड़िया कहाँ रहा? गड़िया कहाँ रहा? हाँ। ई गड़िया हम केस में खरीदे रहे। कौन केस में खरीदे रहो? के खरीदे रहा? तू खरीदे रहे हो? अरे हम एका दहेज में पाने बुढ़ऊ। हाँ, एका दहेज में पाने भाई बुढ़ऊ में, पहले जा अपने बुढ़ऊ। आवत है। हाँ, का? लगा अपने बुढ़ऊ लगा फोनवा, ई गड़िया फाइनेंस पा है, केस पा नाई दीन ना। का बिरावत है, हमार साढ़ू दिलाए। हाँ, तब लगाओ, साढ़ू लगा, फोनवा लगाओ। लगाए थे, रुका रहो। बहुत आई दीदी बनी हूँ। दीदी बनी हूँ। हाँ। रुक जा, बताई थे, रुका। लगाओ भैया, साढ़ू को लगा, फोनवा लगाइबे कि ना? रुक जा, लगाई थे, लगाई थे। लगाओ ना, हम गड़िया लेके जाइत है। हेलो। हाँ, हेलो। हाँ, साढ़ू भाई, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। ई गड़िया किस दे रहा साढ़ू भाई? ई गड़िया तो लोन पर दिए रहे हैं। लोन पर? हाँ। क्यों लोन पर दिए थे शादी में, शादी ब्याह में? अरे अब तू गाड़ी मांगे हो, जवन तू गाड़ी कहो, उ गाड़ी हम दे दिहन। अब ओकर किस्तिया भरो तू। किस्तिया? किस्तिया हम काहे भरी? वो लोन उससे अच्छा हम अपने खुद से ना खरीद लेते हैं, दहेज का करे मांगते हैं हम तुझसे? अरे अब उ जवन मांगे हो दे दिहन, अब हमार जिम्मेदारी ना है, ओका भरो किस्तिया। ऐसा थोड़ी होत है। हेलो साढ़ू भाई। हाँ। हम गड़िया उठाए लिए जाइत है भैया इनका है। तू काहे साढ़ू कहा था भैया? अरे तहार साढ़ू तो हमार साढ़ू यार, साढ़ू साढ़ू भाई भाई हुई। भाई भाई हो? हाँ। भाई भाई होते तो हमार गड़िया उठाए ले जाते। ऊ कुल हम ना जाने तो भैया, हटो पहले हटो, मैं गाड़िया लेके जाए दियो। बड़का नेता बना है, फाइनेंस भरे कुहे ना है, गाड़ी निकाले हैं, देखो। हटो। हाँ, जाओ कही दो साढ़ू भाई से अपने। हाँ? गाड़ी लिए जाते हैं। का बे साढ़ू भाई, का इतना सुस्त है? ए, रखो यार, फोन रखो। तोरे यार साढ़ू यार, मर मिट जाते तो ठीक रहा। एठू शादी में गाड़ी मिला रहा, वहाँ फाइनेंस कराए दीन। अब बताओ, अगर हम फाइनेंस भरी, इस कही दे शादी में दहेज लेना, दहेज देना बहुत बुरी बात है। चुप सारे ने मार जूता, जूता मार लटाई दे सार ने। छोट छोट लड़के सारे चिढ़ावत है, कुक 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 करत है। पैदल हो गए हैं यार, छोट छोट लड़के चिढ़ावत है। ला अपने साढ़ू लगा, फोनवा लगाई तो। हेलो। हाँ भैया। हाँ भैया का? भैया, भैया गए भाड़ में। लोन पे गाड़ी दवाई दे, वहाँ ले ली सी। हम का करी, पैदल चल लड़के का ना है, हंसी उड़ावत है। लड़के हंसी उड़ावत है। हाँ। अब तू जवन गाड़ी कहो, उ गाड़ी दवाई दिहन, जवने कंपनी के कहो, उ कंपनी के दवाई दिहन। अब उ तहार गाड़ी होए, चाहे ओका फूको, चाहे तापो, हमसे नाई मतलब है। अब दहेज के गाड़ी रहा तो यार फाइनेंस करा के दे दियो। दहेज के गाड़ी के फाइनेंस करावत है? अरे अब जवन कुछ हुए तोहरे, तू ही जानो। अब कौनो जुगाड़ करो, हम नहीं जाने तो नहीं थे। फाइनेंस पर तो गाड़ी चाहत है तू? तू ही दवाए हो। गाड़ी चाहत है? हाँ, गाड़ी चाहत है मैं। अच्छा, तो चकरोटे से चला जाओ। हाँ। पक्की रोडे कोने हमार गाड़ी खड़ी ही। अच्छा। हाँ, जब तक तुम्हें रखे को है, रखो। हाँ, जाओ, ठीक, ठीक। चलाओ, जब तू खरीद उरीद लियो, तो फिर दिहो। ठीक है, तब वही दवाई दियो कोने में। हाँ, ठीक है, जाओ, कोने खड़ी ही और ले लियो। अच्छा, ठीक। अच्छा, अभी लाग। ठीक है, ठीक है, जाइत। बहुत दिन होइ गए खेत नाहीं देखे ना। लाओ खेत देख ली, लाही जौने फुलाए लाग है। चकरोटे से चला जाए, चकरोटो तो आइ गए हैं। पक्के किनरवा गड़िया खड़ी, यही गड़िया तो नाहीं हुए का? ए, चबियो लागत मानो यही गड़िया हुए। लाओ चली, अब हमें जल्दी है यार, जाए के रहा साधु नगर। कहाँ भैया, कहाँ? नमस्कार भैया। नमस्कार, नमस्कार। कहाँ भैया, गड़िया कहाँ ले जाते हैं? गड़िया? तो साढ़ू भाई का छोट भाई नाहीं हो का? अरे भैया, साढ़ू वाड़ू हम नाहीं जानते, उतरो तो। अरे, गाड़ी। का भैया, ई अरे का? उतरो भैया, ई गड़िया हमार हो, कहाँ ले जात रहे हो? उतरो, जाए दियो हमें। तहार गड़िया तो साढ़ू भाई का छोट भाई नाहीं हो? तब और का, उनके भाई वाई नाहीं हुई भैया, तो के हो? बड़का नवाब बनत रहे भैया, हमार गड़िए लेके भागा, आए रहन खेत देखे, यहाँ गड़िए लेके भागा जाते हैं। जाए दियो भैया, हमें ऐसे तो, जाए दियो, गड़िए लेके भाग गए हैं। बड़ा बज्र साढ़ू मिला, बहुत सार हरामी है। हमार मेहररुआ गोर ओकर काली ही, यही खातिर साढ़ू बदला लियत है हमसे, आय, बार बार। साढ़ू झार बहुत खराब होता है, सार हमसे बदला लियत है।